सवाल है, तू खाना कम भाव ज्यादा खाती हो, ए फुलगेना। क्या क्या दिन देखना पड़ रहा है तुम्हारी वजह से। तोहरे प्यार खातिर घर का लोटा, थरिया, गहना गुरिया, लोहा, प्लास्टिक सब बेच दिहन, लेकिन कभी रिचार्ज खत्म नहीं होने दिया। बहाना बहुत बढ़िया है तुम्हारा, मम्मी नहीं मान रही है, पापा नहीं मान रहे हैं। एक सरकारी नौकरी मुंह पे मारेंगे फेंक के, तब तो मानेंगे। मैं जा रहा हूँ फुलगेना इलाहाबाद, जल्द ही लौटूंगा सरकारी नौकरी के साथ। एक बात और, खौराहवा से दिलावा लगइहा ना, मिलेला बोलाई तो जइहा ना। खौराहवा से दिलावा लगइहा ना, मिलेला बोलाई तो जइहा ना, फुलगेना हो। आज भी गिरगिट रंग बदले मा दूसरे नंबर पे हैं, पहिले पर लड़कियां ही। हाँ, मम्मी के तोहरे दुनिया के नखड़ा आवत है, करिया है, करिया है। तिनी भर उज्जर काव बनाए दिहिन भगवान तुहें, दुनिया के नखड़ा आवत है। अरे चेहरा पे सफेदी क्रीम पाउडर से नाई, काबिलियत से आवत है। ये का कल्लू तुहें दिखाई के दमली है। झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए। हम नरक देख लिहन है बेरोजगार होई के। अब नौकरी लइके तब्बे दम लेबे। अरे हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले हैं। अरे तोहरन के मुंह धोवे के अलग साबुन, नहाए के अलग साबुन, बार धोवे के अलग शैम्पू, चेहरा पर लगावे का अलग क्रीम, बॉडी पर लगावे का अलग क्रीम, नहाए का अलग साबुन, कपड़ा धोवे का अलग साबुन। अब हमरन के उहे एक्के साबुन, वही से कपड़ा धो, वही से नहाओ, वही से बार धो, वही से हाथ गोड़ मुंह धो। और तो और हमरे मम्मी वही साबुन से भैंसियों का नहुआए दिया थी। तो और हम कस रहबे? अब यहर गर्मी आवत है, हमरे लोग और झौंस उठब। खैर छोड़ो, सबका एक ही इलाज है, अगर सरकारी नौकरी लाग गए तो सब हमरे में अच्छा है। यही लिए जी जहान लगाए दी अब नौकरी खातिर। अरे होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। आज तो हम रंगा लगाएब तुहें, तू जतने करिया हम वतने करिया कइ देब तुहें। अरे होलिया में उड़े रे गुलाल, कइयो रे मंगेतर से। भगवान कसम बता रहा हूँ झिनकू, होली होली कहकर अगर हमारे ऊपर रंग फेंकोगे तो दिवाली में बड़ा सा बम दिवाली दिवाली कह के तुम्हारे ऊपर फेंकूंगा मैं। अरे यार, तो झल्ला काहे रहे हो? होली है तो होली है, बुरा नहीं मानना है, होली है तो होली है। ये बताओ, होली आज है कि काल? अरे यार, वो कहानी नहीं सुने हो? काल करे सो आज करे, आज करे सो अब, और पल में परलय हो जाई, तू काम करबो कब? गलत कही तो बताओ भैया। गलत तो नहीं कह रहे हो, लेकिन हमें भुकभुकी चढ़ी तो यहीं उठा के पटकूंगा, मुंह भर माटी खाओगे। घर जरे घूर बुतावे क उहै वाली हाल है। हियाँ भुकभुकी चढ़ी है, तुम्हें मजाक सूझ रहा है। अरे का भई, ई तो बताओ। यार, अब मैं यूपीएससी टॉप करूंगा। इतना आसान नाई है भैया। कल्लू के लिए मुश्किल भी नहीं है। अरे यार, तो तुम इतना काहे झल्ला रहे हो, पहले यह तो बताओ। ए यार, फुलगेनवा और उसके घर वाले बात बात पे बेइज्जती कर देते हैं। तो वका उन्हें समझाओ ना कि बेइज्जती वतने करें जितना आदमी के सहे क्षमता हुए। देखो कल्लू, देश दुनिया हमरे बारे में गलत बोलो, लेकिन वकरे नाई, बर्दाश्त नहीं होता है यार। तो होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। अब जब रंग ऊपर परी गए है तो यूपीएससी जाए तेल ले। अरे यार, ई का? अब होली होत है तो जमके होई। अपने तो कहत रहो बेइज्जती वतने करो जितना बर्दाश्त कर पाओ, तो रंग वतने फेंको जितना झेल पाओ। अरे यार, तू जात रहो तब्बे ठीक रहा। जाओ यार तू, नहीं तो अब्बे ट्रेन व्रेन तोहार छूट जाई तो यहीं रह जाबो। तू जाओ भैया। अब कल्लू जइहैं होली बाद, अब देखो कल्लू के होली।